समझे लो, तो हम नेचर ना ठीक है। हम ना जानत वाली का समझ ले रखले रहलू है। ए बड़ी, का तोरा शरम नाहीं लगत हो? हम जब बियाह कर ले हमार मेहरारू अबे नई नई आई, 10 दिन अब है। अब हम नौकरी करते ही, मान ला, पता ना है कब से कहाँ नौकरी करते है भैया, तू जात है, लेकिन बहुत जल्दी चला आए। अब समझ में ना आवत है कि वहर नौकरी करे कि मेहरारू देखब, लेकिन कौनो बात नहीं ने। अरे बड़ा दर्द होला सैया, बड़ा दर्द होला सैया, तनी धीरे धीरे, तनी धीरे धीरे। कौनो बात नहीं, जवन आ गया तो देखा जाए, मेहरारू के सुख पौते ही 10 दिन बियाह भय भवे, अब छुट्टी पर भाई। ले, हे भगवान, जहिया को सेठ के फोन न आए होए और केहू का आए चले। हेलो, हाँ बबलू। हाँ, हाँ, हाँ सेठ, प्रणाम। खुश रहा। अरे हम कहा थी कि नई भर्ती होत है। हाँ। हाँ, तो आवे के विचार हो कि ना? अरे बाप रे, नई भर्ती होता? हाँ। सेठ, ऐसा ना है कि भाई हमार नई नई शादी भई है। हाँ। 10 दिन दुल्हन आए बाबा, लेकिन अगर हमसे कहा छुट्टियाँ थोड़ा बढ़ाई देता तो बढ़िया रहा। नहीं, छुट्टी उट्टी नहीं मिलेगा। हाँ, नई भर्ती हो रही, क्योंकि भर्ती हो जाएगी तो फिर तुम्हारी ड्यूटी कट जाएगी। अच्छा, ठीक, ठीक सेठ, ऐसे न हो देब हम, ड्यूटी हमार जिन काटे, ऐसे ना है ने, हम अब्बे चलते ही कपड़ा उपड़ा हम अपन कुल भरब बैगे में, और हम काल पहुँच लेत है। ऐसा जिन करिए सेठ, ऐसे नहीं तो मर जाब खाए बिना। अब हम नौकरी देखब, मेहरारू थोड़ो देखब। 17 तारीख तक अगर ड्यूटी नहीं ज्वाइन करोगे तो ड्यूटी कट जाएगा, सोच लो। नहीं, नहीं साहब, हमरे ऊपर रहम करे, हम आवत है। हाँ, ठीक है, जल्दी आना। मेहरारू लड़किया जौन महतारी बाप सुखे रही। हाँ, जल्दी आना। नहीं, नहीं साहब, तनके हमरे ऊपर रहम करी, हम जल्दी से जल्दी, हम अब्बे चलते तैयार होई। ए माई, माई रे। का बेटवा? हियाँ आओ। हाँ, कही लाल। पैसा कुल करावत बा, पैसा ना तो कुछ ना ने। पर परिवार छोड़े के परत बा भगवान, देश विदेश मनई घूमत हैं, जात हैं। बेटवा। बैठ माई। अरे राम हो। ई कहाँ बड़ी गर्मी बेटवा। गर्मी तो बा माई। हाँ। सेठ फोन आइ गे। आए बेटवा, जा बा का अब? का करी, हम ते कहे छुट्टी बढ़ाए दे, कहा तो ना गए हुआ ना। हाँ। हम दूसरे के भर्ती के लिए माई तो नौकरिये चली जाए, और नौकरिये चली जाए तो हम का खाब, तो सब का खियाब, नई नई मेहरारू हमार बाटे है। हाँ। पैसवा रहे माई तब कुल। आए बेटवा, जाबा ना, का करबा, ये मेहरी के मुँह देखबा? अरे देखा त अबे हमरे बिटिया के बियाह करे कुल मड़ई कुरिया बा बेटवा, कुछ बनउबा तबे त आगे बेटवा। यह मजबूरी बा। तब? ऐसन बा माई, हमार बेगिए कहाँ बा? बा घरम बा। हाँ, ले आए दे तो हम जाब, जानो? ठीक बा, ले आत है बेटवा। मेहरुआ हमार ना सुने पावे, तू बाद में बताए दियो को तो सेठ अरे बेटवा, तू घबरा जिन, ओका हम बच के खबर न देब, जाना? हाँ। अच्छा, तू जा बेग ले आवा। ठीक बाटे, हम जात ही बेग लेके आवत ही लाल, तू जा। हे भगवान, कहाँ की रेलियन बैरी, जहाजियन बैरी, वो पैसवा बैरी ने पिए के भेजस कलकत्तवा, वो पैसवा बैरी। बतावा, हे भगवान, सोचे एक आध महीना रह ले, एक सेठ जन बाटे, हम कहे छुट्टी तनी हमार बढ़ाए देते हैं, अब मनते ही ना है, दूसरे के भर नहीं, तब का करब राम। ए बेटवा। का माई? हला लाल बैग लेके आई यही जाना। अच्छा, हम जाई? अब जा तू। ऐसा करे। हाँ? बैठ माई। चला बेटवा, जात हा तो बैठी लेत ही थोड़ी का करी, इतना दिने पे आए हैं। हाँ। अगर ना जाब तो नौकरी छूट जाए माई, तो का करब? नाही बेटवा, हाँ? यहाँ रह का करबा, का बा गाँव देश में? भाई, देखा, पैसे बात, महतारी, मेहरारू, लड़किया, बच्चा, सब कुछ भरा जरा बा, तब। तो कमा माई, हम का करब? तो ओका खबर देई कि रहाई देई? के का? मेहररुआ के अपने। ए बेटवा, उ जाए दे तो है। अरे कैसे ना जाए दे, अब हम जाब तो रोक ले। हाँ? तो हमार तो मना कहा था, ओका जिन बेटा होता, लेकिन जैसन तोहार मन कहा है। ऐसा ना है माई, पेड़े पर चढ़ब और विदेश के जाब एक ही है। हाँ बेटवा, ई तो बात भेंट मुलाकात कैले हो सकत, भगवान खुदा न खास्ता भाई कौनो बातें हो जाए तो पछतावा बेटवा होए। चुप रहा, ऐसन जिन कहा इतना दूर जाता है। नहीं माई, पैसा ऐसा चीज है। हाँ, का करे बेटवा, हमरो करेजा फाटत बा, लेकिन अब तो जाए पड़े। पैसा कुल का दूसरवा और कुल कहीं ऐसा क्या आ जाते, बोला देते। ना, ठीक बा बेटवा, देखत है, अच्छा, रह जा। ए, ज्योति बैठी रहते, उठी। ठीक बा। ज्योति। का? आई आवा, बिना बताए जाब तो को दिल बोलाल हो। अरे यार, ज्यादा कोयर पानी कर का चिल्लात है यार? बैठ जा, बताई। का? अब आए कहा तो बताए ना ये है। सेठ के फोन आए, कहा था नई नई भर्ती बाटे है, अगर जल्दी नहीं आ जाबे तो हम 17 तारीख नहीं होबे तो 18 तारीख के हम दूसर में निकले। परदेसवा जा, नौकरिया ना करता ही। हम ना जाए देब। काहे ना जाए देबू? जइहे ना, ये तोहर मुँह देखी बैठ के। ममता होत माई, ममता होत। हाँ बेटवा, जानत है हमरो तोहर जाए के मन ना का, करेजा फाटत, लेकिन का ये करी? देखा बेटवा, ऐसे तोहर बाबू रहन ना, जब जाए लागे तो हमहू ना जाए देत रहे जाना, लेकिन अब का करी, जब जाते ना तो तोहर सब ना। अच्छा, ऐसे मड़ई कुरिया रह जाए, बहनी के शादी करे के बाटे, तोहर सुख सुविधा कुल में देब हम, ना कमाब का करब, बैठ के का करब? अबन कई दिन भयल। वो तो ठीक मजबूरी ना समझत सेठ ने। 10-15 दिन और रुक जा। एक्कौ घंटा के मौका ना, 17 तारीख अगर न पहुंच गया तो 18 दूसर भर्ती ले ली। हमहू चलब। अब कैसे जाबू? हम इनके साथे जाब, अम्मा, हम ना रहब। ना, ना, ना। नहीं। सुना, तोहे लिया चलब, तोहे लिया चलब, हमार वादा बा, लेकिन तनिका वो खोली सोली बनाई ले। अब उनका ठिकाना है बा। नहीं, हमहू चलब, हम यही ना चलब, हम बम्बई चलब। नहीं, तू रहा, तू 5 दिन में हमें जाए दे। हम तो रह जाए, ये जाए बेटा, हमार जाए कमाए धमाए। जात ही माई सेवा पाए। पैसा, पैसा लगल रहाला। काहे ना पैसा, पैसा लगल, हमारे बेटी के बियाह ए माई, का करे तने झगड़ा फांता, कतौ जा झगड़ा ना पाई जा, खुशी खुशी बियाह कर जा। तू नहीं करा बेटा। हम ना जाए दे। तू ना जाए देबू, हमारे नहीं करा, हम समझ लेब। पहले रहे माई, कहाँ ते जिद्दी आत है इतना रे? हमरे माँ बा, हमरे मोह ममता बा। नदी कारू तोरे माया है, कि हमार बात सुना पहले। सुनाओ। ए बूढ़ा कुल करावा दिन। का करे बूढ़ा, ना जाइए तो कहाँ से हमरे बेटी के बियाह हुआ? अरे भूसा खा जाबू। हाँ। हाँ? एक बात कही। कहा। तोहके रुपया के हो, तोहके रुपया के धइले बाड़े भूख, बलमुआ हमर दुख बुझता। चुप रहा। अरे रानी जाब जब हम न कमाए त कहवा से खाबू धनिया। अगर तू रोबू तो मैं रोब, हम जाबन करब, न जाब, तो ये सब कर सब। अब यही बहस हो रहा है कि चलबा, निकरबा तू? जाते हैं। चला। जाते हैं, माइक जन बते हाथ गोड़ दबाओ, समझ चला बेटा, हमार सेवा करही, तू निकर आई। जाना। बड़ा मोट करेजा कह के जाए परत में। का करबा बेटवा, चुप रह, तोरे तन के हमार परानी है, बोले दे। अरे हे बेटवा, तो का हमरे माई से ज्यादा ओका तोहे प्यारी बा वो। हाँ? हमार जस वो तो सही है माई, लेकिन जाए हम। का बेटवा निकरा? का ढोड़ियावत है रे? ढोड़ियावत ना है बेटवा, जानता शुभ मुहूर्त है, निकर जा। शुभ मुहूर्त लेके बैठी है, जात है। जा नदी गाड़ू, तू कमा जाता, हमें छोड़ के जाते नहीं, अरे चल जा। अरे पगली, आशीर्वाद दे, चाहे जा सुखे रहा, कमा धमा ते। हमें दुख दे के अपने सुखे रहा बा। दुख ना चला बेटा, बेटा चला, तू निकरा, बहुत लेट होता। जात है तो अपने अपन ख्याल रखू, माई ख्याल रखू। तब का? चला। बैठ बहनी, बैठ। का बहनी बैठ, का बहनी बैठ, बुढ़ऊ का एगो डंडा का कमावा तो हमारा परानी भेज दे। कमाई है ना, कमाई है ना, तुहे लेके बैठा रही है। जब तुहे भेजे के ना कमाए के ना, मत दूंगा करे के लिए लू है। हम आओ ऐसा ही आए रहे, हमरा बुढ़ऊ दो में हमका लिया एक भाई के अपने चला गए, जानो। अरे तो नोखे के ना आई हो। हमें लगत है ने, ये तो सास फुलमती जिया तन जैसे जैसे तोरे साथे अम्मा करे, उहे तू हमारे साथे करत है। ना, कुल वैसन हम ना करत है, लेकिन कुछ अपने सासु के देखा करब। जानो, कुछ अपने सासु के सिखाई पतोह करत ही। हाँ। समझो? बेच के खा ले बैली है, बराबर। अरे हे, तोहे कुछ समझ में आवता? देखत है कुल मड़ाइन कुरिया बाटई है। हमार बिटिया सामरथ भाई बियाह करे के, ना जइहे त काऊ पैसा रुपया कहाँ से आए? कहाँ हुरबू? लेके उड़ा अपन समझो ना, एको जन हमार दुख ना सुना। अरे चला, चला काम धंधा करा, आई हो बड़ी। भन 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 लाग हैं, जैसे ये नोखे के आई हैं, हम कभऊ आइन न रहे, आज आई हैं बड़ी टिकैतिन भाई हैं इनके। काम धंधा कैसे ना करबू? हम ना आए रहे, ऐसे हमार बुढ़ऊ हम आए रहे जब बियाहे के, हमार बुढ़ऊ 3 दिन रहेन, 3 दिन रहेन, हमका छोड़ के चला गएन। बताओ हम कैसे बर्दाश्त करके रहे? आई हैं बड़ी, चला करा हम चले देखिए, अरे कुछ काम धंधा होए तो कैले। कुल हमही अकेले करे धरी, सब घरे में बैठ के सूत के चारपाई लगा के बस खाए के सब पसरल रही। करे बदे हम रहिले, खाए बदे सब हुए। एक बुढ़िया जब देखा तब वही पतोह के छावत रही, छुपत रही। हम तो पुरान हो गइली, तो नईकी खाली सिर्फ बढ़िया बाटे। जैसे जना ना कि हमही के हकीकत में अपने करेजा पर लाद के लेके जाब। दिमाग खराब हो गला करत करत। सुबह होई तो ला पिटना, शाम होई तो ला पिटना, सबेर होई तो ला पिटना, खुरपी ले घासे जा, गैया के गोबर डाला। केकर फोन आ? छोटका जने का। हेलो। हेलो। हाँ बच्ची बोला। भौजी प्रणाम। खुश रहा, मस्त रहा। और बतावा, पहुँचला बढ़िया बढ़िया से? अरे भौजी, मजबूरी बस समाय बाटे, तोहे सब बिना दिल ना लगे। जानो, एक मेहरारू महतारी छोटी भौजी, और बेटवा से कम ना है हमें मन तो। जान ले कैसे आए, हम जानते ही करेजा मुँहे का जात भौजी। अरे जाए तो चिंता मत करा, अब गल बाया तो अपन दिल दिमाग लगा के चार पैसा का आदमी बना और कमा धमा। हमहू जानते हम मन न लगत है, शुरू से यहाँ रहल बाया, का तोहार मन लगी? तो भौजी हो। हाँ। एक बात करबू? हाँ बतावा, काहे न कर बच्ची, बतावा। हमार दुल्हनिया हमें आवे ना देत रहे, बहुत रोवत रहे, बहुत नंगा दे, काहे हम चल, हम कहे अबे खोली फोली कुछ बनवे के, कैसे तू चलबू बाल पहले आया हो। तनी उससे बात करा देते भौजी, ओकर मोबाइल स्विच ऑफ हवे। मोबाइल स्विच ऑफ हो? हाँ। चार्ज ना कैले हो? नहीं भौजी, बात करा दे, हमें बड़ा टेंशन होता है कि हमरे आए के कौनो घटना तो नहीं घटाए ले। नहीं, ऐसन कौनो बात ना भाई, देखे खाना वाना खैले से बैठल रहला, ऐसन कौनो बात ना। अब हमने के रहते कुछ कर लेंगे, तू पगलाए ला काहे, कौनो घटना कर लेंगे। अरे सब आदमी परानी जाना ना, तो सबके तकलीफ होला। अब भैया जाला तो का हम ना रोइला? हम तो दो दो दिन खाना ना खाइला, हम तो अंगने भर लोट लोट के रोइला। भौजी नाश्ता तक अबे ना के, जान लग तोहरे से ऊपर दिमाग कमाल बा। अरे राम रे राम, पहले जा तू नाश्ता कर ला, हम जात हले, हम बात करावत है, पहले बात करवा दे तब नाश्ता करबा कि पहले करबा, बता। नहीं भौजी, जब से बात ना करे तब तक हम कुछ खा पियब ना। चला ठीक है, हम जाते हैं, तुरंत बात कराते हैं, तू टेंशन मत करा। ठीक बा, ठीक भौजी, रखी? ना, हाँ रखा, हम चलते बात करावत है। ठीक, ठीक भौजी, जा। बतावा, देवर बेचारा रहल है, चल गयल। सही बात है, जेकर नया शादी बियाह भल रही तो सब ना जाला, घरे से बाहरे ना जाई। वो बुढ़िया बेचारी परदेस भेज देले से बुढ़ो बेचारा के। चला जाए तो का करा, चार पैसा कमाइया ना तो कहाँ से। चला ऊपर पर जा, कोवर पानी, पहले जाई देवरानी से बात कराई देवरे से। देवर बेचारा नाश्ता ना कइले, बतावा। बतावा, दिन भर काम धंधा करत रहा और ये वो करत रहा, एक जने मुंह फुकौनू चल गया, इनका भगवती लूटो, एको बार फोन ना करत रहना। और संझा हो तो हे रानी, रानी करेजा काव काव कहा, अब उनके याद ना आवत है, चल गए ट्रेन पकड़ के। हाँ, रेलिया बैरन, रेलिया बैरन पिया को लिए जाए रे, रेलिया बैरन, जवन टरनिया से राजा मोरा जइहैं ना, जवन टरनिया से राजा मोरा जइहैं ना, अगिया लागे टरेन जरी जाए हो, अगिया लागे टरेन जरी जाए हो, रेलिया बैरन। ए छोटकी। जवन टिकटवा से राजा मोरे जइहैं ना, पनिया बरसे टिकट गली जाए रे। पागल हो गइले, पागल तो रहे, गाय से एकदम चल गइल, कब का छोटकी छोटकी गली ना सुनत है तू। कहाँ दीदी? का बोलत हऊ, बोला। अरे हम कुछ ना बोलत ही, छोटका जी ने फोन कइले है, ले बतिया ले। ई नदी कौन फोन कइले हवन? हाँ। हेलो। हेलो। हाँ। कैसे हऊ? कैसे हई? मरत हई, मर गइल हई। अच्छा, तू मर जाबू तो हम जी का करब? अरे अब का करबा, अब तो हमरे छाती पे बाटी गाड़ के चल गइला कमाए, तोरे हैजा तावन धरे, तू खाली वो कमाई बिना गइल है ना, मेहरारू के याद ना आवत एको बेरी। अरे पगली, ना कमाब त कैसे हम घर परिवार चलाउब, बता तई। अब बहनी के शादी करे के बा, अब हमार घरे हाल बाटे, अगर ना कमाब तो तोहे का देब, कैसे? तोरे ऊपर जिम्मेदारी है भाई, इनके बियाह कैले के, इनकर मन से तू ना कमात हवन, तू ही कमासुत बनत है, हाँ? टेंशन जिन ला, हम छुट्टी लेके कुछ दिन कमाए के फिर आ जाबे। टेंशन? अब तो तू इतना बड़ा हमें टेंशन देले है कि हम कोमा में चली जाबे। एक तो तोरे बिना हम जी ना सकीले, वही फायदा तू उठावत है, हाँ? हे भगवान, कैसे तोहे बताई हम कि कितनी मजबूर बाटी है, कितनी मजबूरी में आई बाटी है, और तोहे छोड़े के हमारे के मन नाई करत। अरे तो मिलान मत करा ना, संगी, हमसे कम कल करा तोहर मुंह फुद्दा जरिया। काहे जिद्दिया ना हो, का करी, जहर खाए के मर जाई हम? अरे मर जाता है, हम लेके जाबा का, मर जा, अब हाँ, नहीं तो का बोलत है? तोरे बगलिया के बा? तोरा बगलिया के, केकरा फोनवा? तू ई बतावा, तू हमरे काहे ना फोन कैला है? तोहार मोबाइल स्विच ऑफ रहा। हमार मोबाइल स्विच ऑफ ना रहा है, समझला? हमार दिल घबरात रहा, कतौ कोनो बात ना बा, बीमार तो ना है हमरे आवे के था में गम में। अबहिन के तोहार जीव कलबलात रहा है। अबे तक पानी ना पिए रहे भाई, कि स्टेशन से उतरबे के जानू। अब कैसे जियत है, हम जानत है। घरे रहत रहला तोहर माई ना जिए देत रहनी। एक तो बियाह शादी करके हमरे साथे साथे एक लड़की लड़कोर हो गई, नदी गाड़ू तू हमके छोड़ देला गौना कराए के। मजबूर है रानी जानू, एकदम बिल्कुल मजबूर, लाचार, असहाय है जानू, समझ हमें कुछ सुझात ना है, घर के टेंशन और नौकरी के टेंशन और छोड़ देते से तब कौन हाल होते। तू रखा, समझा नहीं कमा, आया दिन लौट के, रखा फोन। उनका फोन पकड़ के फूट जाए, हाँ, नहीं तो। अच्छा, चला, गुस्सा में बाटे, समझ, फोन हम काट देते, बाद में फोन का के रानी जानू, नहीं तो मर जावे, जी न पाओ, रखत है। रखा, मैंने उनके कब से कॉल करा। रखत है। का बहिनी, तू का बोलत बा? उतना दूर बेचारा गाला, सुप सुप बोल तू। अरे तू चुप रह, तू तो सबसे बड़ी नागिन हो। तोहर भतार ना कमाई कर सकत, हमरे भतारे के जिम्मा है का हमार नंदिया? अरे हमरो भतार का गयल बा भाई, कौने आँखी देखत बाटू? गयल हमर बदन के रुपया भेजा ने, रोज हमरे खाली सब सबले रहे बुआ पाछा के हमरे आदमी के जा कमाई हो, जा कमाई हो, पैसा, पैसा, हाय पैसा। जितना तू ना उखड़त हो, चिल्लात हो ना, हमहू उखड़ जानी ला, लेकिन हम ना उखड़ी ला। अच्छा। खूंटे गठियावे बदे आदमी रहा ना, कि आदमी कमाए धमाए बे रहला। जिंदगी भर आदमी के खूंटे गठियौले रहबू, कहाँ से खइबू का, पुरवा पछुआ का हवा पीबू का? पुरवा पछुआ खाओ, तोहर बोलब जरूर ना पिंगल। कहाँ सास बोलत है, तोहू बोले लगल टपर टपर। हम बोलत नाहीं तोरे अच्छा के लिए कली। हमरे अंदर इंसानियत, हमारी बात करावा। बात का करावा लू, जतना तू कहा रहो, बता देवरवा करबो करा समझलू, तोहर नेचर ना ठीक है। हम ना जानत रहली, का इतना दिल रखले रहलू है। ए बरी, का तोरा शरम नाहीं लगत हो? हम जब बियाह करले, हमार देवरा छोटी से रहला, ओके हमरे सामने शादी भल, बियाह भल, गौना भल, दोना भल, तू का बोलत हो? तोरा शरम लगत कि चुरुआ पानी मुँह धरे के। अरे देवर रखलू, तू का बतियेबू? का ये कुल तोहर घर में होला, का ये कुल करके आइलो, का देवर? ये कुल रखले हो, ये कुल कइले हो। तू शरम लगे के चाही का? तोहरे शरम लगे चाही, देवर के लेके है बेलसा। देवर के लेके बेलसा तू, समझलू? देवर के लेके बेलसा भरिया, मोरी माई रे। अरे मोरी माई रे माई, हमके का कहत बा? हे भगवान, हमर दे देता मौत, ई दिन हमन देखे के ना पड़ी, सुने के ना पड़त। ई का कहले से कुकुरिया? बतावा, अरे हमके कहत देवरे के रखले हा। अरे मोरी माई, ये दिन हमन देखे के रह गए। हम जल्दी ला ना बूढ़ा से कही ला, रुकला माई नहीं त। तू हमर देवरे के साथ छिनारा लगाओ तू, रुकला। कहो दीदी। हाँ। तोहर भैंसिया तो बड़ी ठीक बाटे। हाँ, ठीक तो बा। ए रानी मोरी, हमरे भी एक्खे बाटे जानू, अगर केहू गहकी वहकी होते तो बताओ तो, हमहू आपन बेचित। भैंसिया? हाँ। कितना पैसवा लेबू? ए बहिनी, अगर केहू आवे तो बताओ तू, अरे हो, जेहलाए रहता ही अपन दे देबे, अगर सस्ता महंगा, बिटिया बियाह करे के जानू। अच्छा। हमरे एक जने बेटवा बाटेन ह गहन परदेस, एक जने बाटेन वो गहन, त जौन पतोहिया हमरे हैं, जानत हो, पतोह आजकल के बड़ी आगे हैं। पतोहिया तो आजकल घमंडी है ही है। हाँ, चाहत हैं कि कमाए के हमें दें, हाँ। अपने घरे चाहत जाती। हाँ, हाँ। बतावा, हमार बिटिया रे, सामरथ बिटिया हमार बा बियाह करे के, हाँ? हाँ। दो पैसा हमरे ना रहत, हम कहाँ से बियाह करब? हाँ, बतिया सही है, बतिया आजकल चला खोजन हम ही दें। हम ही दें। हाँ। और रानी मोरी, हाँ, हाँ, तो, हम ही दें। और हम बोले तो चर, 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 दोनों जने खूब करत हैं, हमका ऐसन बोलत हैं जैसे खाए ले जात जाए, जानो? अब का करूँ? ये सभी हमार सास अब का करूँ, पतोहियन का राज आ गेल बहिनी। तो, अब पतोहियन अगर बहिनी, का राज आ गेल, का करूँ? अगर केहू तोहरे ओरी आवे खरीदे फरीदे वाला, हाँ। तो बताओ हमें रच के। चलो, अच्छा, एक गाहक हउआ न, देखी, तब मतलब रेटवा पने तब ना। अब देखा, अब का हम ऐसे बताई, अब आई हैं, अगर उनके मनपसंद होए, जितने हमार धन रहे, हाँ। उतने का अपन देइहें तो ले लेइहें। तो ऐसे का करा, 20,000 ले ले था भाई, दे दे भाई पिया। नाही रानी मोरी, 20,000 का हम भैंस, तो तोहरे रोज को लाज शरम लागत का कहा था वो? तब भाई अब जहाँ 50,000 मिले, 60,000 तो अपन भाई दे दे, अब तेरे कितने बतिया नहीं, है? जैसे केहू ए अम्मा, का रे? अब बतावा, ये दिन हम देखा के रह गल। का ये दिन देखा हम चूहा पानी मुंह धरे के काहे रे मर जाई? का भा? का ना भइल, बतावा पहिले। का भा बताओ बे? एक दिन तोहरे दुनू रे पतोहिया आइल, का कहत हुआ? का कहत? कहत हुआ कि हमरे काहू में शरम लगत बा, अरे तो बताओ बे, का भा? कहत कि तोहर देवरी से चक्कर है। अरे माई है, देखत हौ बहिनी, अबे काले आई है, लांछन लगावे लागी। अच्छा, तू बतावा चाची, हाँ। कबो हम सुनले रहलू है? नहीं बहिनी, हम तो सुनले ना रहे। लेकिन उ काली के हमार देवरा ना आइल, हमार देवरा फोन कइले से। हाँ। कहे से, "भौजी हो, ओकर मोबाइल स्विच ऑफ है, तैसे ले जे तू बतिवा दे तू।" अच्छा, उनके पास झगड़ा वाला काम बोले बंद कर दे हैं। नहीं, नौटंकी बाज हो, ई मोबाइल एक स्विच ऑफ रहले, चार्ज ना कइले होई। जानो बहिनी, हमार छोटकी जवन हौ ना, हाँ। ई बड़ी छहरबाद बाटे। अरे कुछ कहा जी। अरे यही लागी हो। हाँ। हाँ, डस ले ना तो लहरो नहीं आई। हाँ। हाँ, अरे जहर का पुड़िया हो, जहर का पुड़िया समझा हो का तू? हाँ, अब बतावा कहो। अरे हे देवर रखनी तो हमरे आदमी के रखले, जिंदगी भर अपने आदमी कमाई करे। हम जब से बियाह कइली, हमार आदमी कबो हमरे साथे 2 महीना ना रहना। एन काली कइली, कभी तो हमार आदमी तो घरे रहत है। सोचा तो संगे जा तो घर में बना खिया के ना होई। हमार छोटकी, बड़की हमारे तनी ठीक हो जानो। हाँ। जब ये आए रही ना, तो हमार बेटा हे छोटका, छोटे के रहा, हम चली जाए खेते बारी, तो ले जाए पियावे, कुल करे। अब आगे जानो? बढ़ा, तब कुल होई के आज ऐसे बतावत है। हाँ, तब का जाने। मन बढ़ू बस खाली कर तो। उनका देखा मुँह ना कुछ दे तू बाल। का हमको जब वो देवर कहिए ना, हम उन्हें बेटवा मतिन मल ले है, तो हम सोचे चलो उनका बेटवा मल ले भाई, दे रहो कि समझ लो कि हमारे का छोट बहिन बाटा, नहीं तो ओकर हम कुछ भी को समझ ले भाई। एकर मान जाओ ना, तो उनका तू सुना ऐसे। सुन, अपने हम अम्मा से कहाँ बतैली? अब अम्मा से हम पूछा। चल थाई, हम पूछब ना, हाँ, चल के पूछो ना, तो हम ना मुँह चुमर के नहीं घरे चल जाए। राव, राव, तै चल, हम आवत है, आज के बहिनी से बतिया ले, आवत है। चल, हम जाते ले बतिया के आवत है, चल। लेकिन हाँ, चल के पूछा, बिना पूछे तो समझ ले। हाँ, पूछ। पूछत है, आवत है। आज अपने आदमी के लगा दे, कल औरों के लगा दे। अरे कौन भरोसा से मरन के? छुछमाछा ना। अच्छा रहे ना दम के माँ, अरे। जब से भतार गयल बा, तब से मुँह कर देत बाई, जैसे जना तो नहीं के भतार रहल है। उ नैहरों लाइन में ले रहा है। ए, हमहू के लगा था। तब तो ऐसे कहा। उ लाइन बाज है ये है। हाँ, चुप रहो, कुछ जिन कहो, बात उन्हें नहीं करा है के। ऐसे जिन कहो, केहू से दूसरे से ऐसन बात चला, ठीक है, ना कहो, चल, चल, हम आवत हैं। चल, हम आवत हैं। जानो बहनी, इनका सब एक रोज एक एक नाटक शुरू रहा था। का करत बा, तब दोबारा में या तो खाओ, अरे, कुछ कहा जी, इनका सब एक भर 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 सुनत सुनत तो हमार कपार पिरात जानो, हमार बीपी बढ़ जात है। हमरे बुढ़ऊ बाटे ना, हो जाता है। तो हमरे बुढ़ऊ बाटे कहा था कि बुढ़िया तई कौनो इनका बात सुन जिन कर। अब यहाँ रोवे गावे ना सुनिए, बात ना हो तो बुरा होई। बतिया तो सही है, जानो? भाई, दोनों लड़की इनका दर्द बुझवाए। चलो बहनी, चल, थाई जानो, केहू गहकी आवत बताओ। बात उत करब। हाँ, केहू आवत बताओ जरूर। चलो, ठीक है। एकर सभी त एक एक कबाहत सुनत सुनत हमार मूड़ पिराए लागत, माई लोग इनका। बतावा, हमरे आदमी के देखा, अपने भौजाई पे फोन करत और हमरे में एको दैया फोन ना करत हुअन, कैसे हऊ, कैसे ना हऊ। हे भगवान, अब हमार दुख दर्द समझे वाले घर में केहू ना हो गए। कैसे हम जाए के रोइब, केकरे आगे जाए के बिलखब, कौन दुख कहबे? माई बाप हवन ना लगन, पता न कौने घरे हमार बियाह करके एकदम जिंदगी बर्बाद कर देने। भैंसवा के साथे बियाह कर पूरा नाश कर देने लोगन। बड़ा नीक हवन बहिनी, बड़ा नीक हवन। ये नीक होले के नतीजा ह। अरे मोरे माई, बहुत याद आवत है इनका। सुख सास है ननद कौआ कनी बार बार हमके डांटल करियन। ताना मरियन, मेहना मरियन, एक आदमी बकलोल मिल गइल हवन। गोरू चौका करा कुल करता रहा अकेले, बहुत जिंदगी एकदम अरे छोटकी, कैसन बरबरात है रे? इनकर नमवा लेता, ई कनी कहाँ से आई गई? का अम्मा? बरबरात है। कैसे खरुआन चलू है? खरुआन नाहीं हम आए हैं, हम कुछ सुने तब आए हैं। का और सुन ले तू? अरे जवन कहे हो, वो तवन सुन ले, और का? बतावा। का ते बड़की कहे है? सही कहली है, तुम लोगन कहवावे लायक करता त कहन। का कहवावे लायक बाऊ? का तोहर बिगाड़े बाऊ? का ना बिगाड़, शुरुए से वही ढेर कपार चढ़ अरे हे, तोरे रच को लाज शरम लागत है। जब वो आए रही बियाहे के ना, त हमार बेटवा तोर भतार, हमार बेटवा इतना बड़ा रहा जाने, हम खेते बारे चली जाए मीज पिए खाई के ना, तो रोवे, सोवे जाए तो रोवे गावे लगे, उठे तो बताओ मीजे पियावे हगा मूत कराए, आए, आज ओकर राखे बाऊ। रखले होबे करिए, कब अरे, तोरे रच को लाज शरम लागत है रे। हम बेशरम तू देखात ही? बेशरम ही हो तू, जानू? जब ओका ऐसा लांछन तू लगावत हो ना, करे हे, ओकर बड़े भौजाई हो त महतारी समान बा जाने। महतारी समान है। दबक, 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 मंगाए, मंगाए, छोला समोसा खाए करे, ना पता हमें है, तो वो वही में उनका सपोर्ट करे ली जानू। हाँ, हमहू सपोर्ट करत ही। तू कम थोड़ी अरे, तू बहुत ठीक कहत हो, बड़ी तो समझदार ही हो। हाँ, समझदार करे है। तई नैहर के बड़ी मनचली है का तई? का मनचली लो? का मनचली है? सुना, समझो, सही से बोल खराब से। बहुत तई ज्यादा बोलता है बड़े छोटकी, बहुत ज्यादा बोल रहे अब। बहुत ज्यादा बोल ले। रहा होत बेटवा ना तो तोहे खुनवा के ना बहरवा निकरवा देत हम जानू। हाँ, वो चाहबे करेलू तू। वो चाहे बेटवा करे ना। काहे ना चाहब, काहे ना चाहब रे? काहे चाहब? हमसे लड़ा अरे, सास तई है कि हम है? सास हो तो का करबू? हाँ, चटकदार तो करबू। सास है। यानी एकर बोलब देखा। ऐसे सुनबू, अब ऐसे बोला सबसे देखे। अगर हमार बुढ़ऊ अब हम फोन कर दिया, अगर परदेस से चला हाँ, तो हम बुढ़ऊ के बंदूक चला दिहन। काहे ना चला जाई, काहे ना चला जाई? टिबिया बुढ़ऊ, बुढ़ऊ, बुढ़ऊ कइले हैं भाई के। हमार टिबिया बुढ़वा हमें काम दे, समझू? हाँ, तो जा, हमार दिमाग मत खा, हमार दिमाग कैसे टेंशन में, बता देती हम। अच्छा, तोहार दिमाग टेंशन बा, तू चाहे जेका चाहबू तेका तउन कहबू। हाँ, ज्यादा बनबू तो हम कहाँ जाएंगे सटके। का कहबे हमें जाई? अरे यार, जा, तोहार गोड़ धर दे, हट जा हमरे लगे से। ठीक बा, ठीक बा, तो हम चलते ही आज फोन करब। आज बेटवा फोन करके ना तोहार इंतजाम करवाए दिया, कहू का। हाँ, हाँ, जा इंतजाम करवाए, तो हाँ, देख लेब हम। ठीक बा माई। कहाँ से हमें मनबड़े घरे खाई, ये घरे खाई ने, अब ये मनबड़े कहाँ से, अब हम मनबड़े देखेबे का, कैसे मनबड़े होला। चला बूढ़ा, अब हमार तमाशा तू देखा। अब 24 घंटा घूंघट में अम्मा जी हम रहब ना, मॉडल जुग के कनिया बाड़ी, इतना सासत साहब ना। आज कितना मजा आवत, बाहरे सुते में बड़ा आनंद आवत। घर में रहत रहत दरबा में जिंदगी नखुआई गइल बाटे। चार तोर खाना बनाए, ओके खाए, आराम से खर्राटा मार के सुतब। हे राम। ए रे, ए, ए रे, अरे गाँव पूरा आवत है, सब देखा रे। क्या देखे आवत हो? अरे गौवा देसवा टोला मोहल्ला सब आवत है, देखा जानू। का करे, हमें सुते दे, समझलू? हमरे जेठानी के, उनके नंदे के बिटिया आवत है। का करे, ओझा ले आवत ही, उनकर बाकी रहे का? तोर बिटिया आवे कनी तबले उहे आते ए, बैठ बेटी, बैठ, बैठ। सुने, बड़की भौजी बड़ी निकला। अरे भौजी, अरे राम रे। देख बेटी। लेकिन एक बात, हटवा कैसन खोले बा? हे, हे, छोड़ दे तो काहे तो, हाँ? अरे हाँ ना, 24 घंटा बहुत घूंघट में रख चुकल, चुपचाप रहा, समझ लो। अरे का दुलहिन पगलाए गई हऊ तू, सब लाज शरम खोइ दे हऊ का? ये क्या है? चिन्हत ना आई हो। चाची, कैसन पतोह लइके आए? हम तो सोचे हम बम्बई में रहे तब देखा। ठीक है बिटिया, ठीक है, जानू, ठीक है, रच के अबई जनबई करत हू अबई। ये तो करिया ही नागिन की ना जैसे एकदम फंड काढ़त बा। अरे देखे भी ना, अरे देखे, अब देख लो हम, देखे आलू दुलहिन, देखे आलू, तोहार थोबड़ा ना निकल, हाँ, हमार थोबड़ा देखब जरूरी रहा है, हाँ? अरे हम बम्बई के बात करे। ए दुलहिन चुप रहो, अपने घरे आ बिटिया। तू चुप रहा, समझ लो, बहुत ज्यादा तोहार। ए बूढ़ा, तू बहुत ज्यादा काम मत कर, कर बोल के समझ लो, खबरदार से अगर जबान बोलू, बहुत ज्यादा बर्दाश्त कर चुकी रही तो। ये देखा, पतोह हो, पतोह हो जैसन रहा माई हो। तू सास के सास के नहीं रहा, बहुत बड़न मत बना। हम सासु के नहीं आई बाटी, तो हमरे मुँह चढ़ी आवत है। चढ़ी आवत रे, चढ़ी आवत रे। अरे, नहीं है, बहुत तेज है। हमार बड़की चौले हो। आ गए लो, सब हमारा आ गए, नहीं पढ़ा रहे, नहीं तो जरूरत नहीं है। मारो भैया, झड़ो उपार के। आई देख, आई देख ले, देख ले तनी। शर्म ना आ रहा, कुल धो के पी गई लेकर। हम तो चार लड़का कमाई हूँ, आज तक हम कबो दुआरे से टंगरी पसार के ना सुतली। ऐसे सुतब। ओकर मुंह ना देखाना, ऐसे सुतब। जवन बचा खुचल ही। हमार नदी है, जाए के वही नहाब, झोटा खोल के ऐसे नहाब, ऐसे घूमब। ओए में बुड़ के मर जाओ, मर गई तो बोल नहीं कर। अरे चारा पैदा कर, आठ पैदा कर हो तू तो। तो चार ठो पैदा कर ले, तोहरे मत ना ऐसे खोल के ना देखावत है। अरे इज्जत ना रख होई गई, नहीं, इनका सब ना जाना। तो इज्जत है, ओकर बहुत इज्जत हो, समझो, ओकर मुंह क्यों ना देखे, जानू? संझा कहलू, सवेरे हाँ, कहलू। सवेरे दुनिया जान, गांव, टोला, मोहल्ला जान के कितनी ए, चाची, हम जा रहे ऊपर पे, तार पतो और तू, जानू? ए, ज्यादा जिन बोला। का बोला, का ना बोला, वैसे तोहर कर्तव्य जा रही है, जानू? सही में हम जवन देखा तवन उ कहत बा। आज जाए चार गाँव घर घर कहे। झूठो को तो, अरे, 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 हाँ? अरे, तू बता रखना ज्यादा बोले ना। ए, ओका छू दे जानू माई। ए, अम्मा ने कही हम अम्मा ने मार नहीं, मार नहीं, समझलो? ये तनी हरामी बोले कहे के ना जानू। बतावा तनी मन बड़ू बाटे। अबे यार, तक हमार बड़की कुछ बोली ना, सब तोहर बड़की। अरे, हाँ, माई पा लागे। भौजी पा लागे। का भरे? कहाँ के मार खाए रे? हाँ? एला लोगन हमें प्रताड़ित कर। दिमाग खराब है क्या करे? देख ला, देख ला। हमारे लगे फोन करा, भौजी के लाश चला गा रहता है। हाँ, हाँ, बेटा बताओ। ये जल्दी उठ। अरे, देख तनी। अच्छा बात का है, काहे के हमरे भौजी के लाश लगा है और यही नाते टेंशन में हम पैसे कौड़ी ना ले, वहाँ चल दे। हाँ? ये हम का फर है रे तू? बतिया का है रे? छोड़ के हमें मार के बाहर देवे लगे रे भाई, समझे? क्या सासू का या जेठानी के लिहाज करा, कहीं बेशरम हो गया है। छछनरी, छछनरी के चुप, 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 चुप करता है। ये तो भौजी है। भौजी है नहीं। माई है। पास पड़ोस का कहाँ जानी माई भौजी कबो जानी कोनो कदर के। नाई कदर ना कहले। ना कदर के हूँ। चल निकल ऐसे। ना, ना, माफ कर दे, अम्मा। अगर माफ करेगा ना, पहले हमारे माई के भौजी गोड़े की। अम्मा, अम्मा, माफ कर दे। जिंदगी में ना माफ करो। भाई, हम माफ कर दे, अम्मा, अम्मा, माफ कर दे। दीदी, अम्मा, माफ कर दे। माफ कर, पहले जब अम्मा माफ ना करिए तो हम ए भौजी, माफ करो बहनी। अगर हमें बेटवा के नहीं पाले हो, भले भौजी हो, अगर आज एक माफ करबू तो जाना हमको माफ कर। का माफ करी, हमने बताया। बकवास जिन कर, चल भौजी गोड़ धर। तो भौजी हमसे गलती गोड़ धर। दीदी हमसे गलती है, हमें माफ कर दो। नीचे धर, आओ नीचे धर। अब हम जात ही, अब तू यही सबके मिल मिला के हम जाबे ही करब। नहीं, ये रहबे ही करब। तू मत जा भैया, तू यही काम धंधा करा, अपन मेहरारू देखा, हमने का करेजा ना, तोरे मेहरारू के झेला बदे, ठीक है? एक बात। हमने माफ कर देते, लेकिन बनावा, खियावा, माजे धो, जैसे हम रहिले पर्दा, वैसे पर्दा भौजी रह जे। अब हम कहत ही, तू भौजी के माई के सेवा करे, कमाए के पैसा हम भेजब, जैसे कहा वैसे करे के बात रहू, और नहीं तो चलिए। ना, हम ना जाब, हाँ? हमें माफ कर दा, सही से रहा बात। काम धंधा करबे? हाँ, कुल काम करबे, काम मत करे ना दे, मैं दीदी करे दे, हमें माफ कर दा। कर आज को काम मत कहबू ना, कुछ ना। कोई ना होई। जैसे सब बाटू, जैसे भौजी बा, हमार माई आज तक ओनी ना देखा, वैसे रहा। भाई डरबा, मुड़े पे देखा, साड़ी पल्ला बा। उसको लाज शरम बा। रज, रज माई। तोहार तक मार देख, हमार करेजा फटे जाए। ए, ठंडा लिया भौजी, पीबे? ठंडा? हाँ। चला, चला, माई, दे दे, जा, तो चला घरे में तोका न दे। नाही, धा, कहीं को अब भाई, हमार धरबा ना के उधर हमार। है, रो गोड़ धरा। हाँ, और नीचे को उधर। ए, धर, ए, गोड़ बा। अब जिन रोवा, मिल बहर के रहा, अब सुना। हम तोरे बिना ना रह पाए। रह पाबू तो तोहे तीनों जने बिना हम ना रह पाबू। अब जाते दुकानी, हमार कुछ एक बैग बाटे लेके आवत ही, चलो ठीक। मिल बहर के रह सको, हाँ? चलो ठीक है, अम्मा, माफ कर दो। चलो ठीक बा। चलो, सब माफ कर दे, चलो।